कही राम दे, हमरा इतना गुस्सा लागत है ना, इतना पितकोप चढ़त है ना कि का बताई। ई मछरी कुछरी मुर्गा मुर्गी से हमार तो जीव कचाई गया है। रोज इन्हें मछरी गोस, मछरी गोस चाही। ये तो राम जाने मनई नहीं, पूरा पराछित है, यहाँ पराछित है। ऐसे इनका माई दादा रहे तो रोज भूजे रहे, रोज भूजे रहे। इनका माई के कहूँ मुर्गा चाहे, कहूँ मछरी चाहे, रोज चटक मटक खाए मन का है। वैसे अपने माई वाला दतिया पाई गए नहू। रोज इन्हें चटक चाहे, कहियो वैसा नाई है कि मने हाँ भरता वरता खा लेना तो और कुछ खा लिए। राती के लइके आई है, कहियो 9 बजे राती के, कहियो 12 बजे राती के, कहियो दोपहर के लइके आई है। अब एका चली छिली धोई छौकी भूजी और बना के न पलाई दहिजर के पूता का। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, आ काव कही भवानी परा जा, सुलगा परा जा, इनका सबका नाक में और नाकड़ा खोसा है। दौरी चली आती है नहीं के। मछरी बनत नाई देखी, बस इनका नाकी तक पहुँच गए। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, हे नहीं के। इनहू सबका राम जरा जीव ना बिया तक पहुँच जात ही। अरे यही अंदरवा बाटी देख रहा बहिनी, ये खाना बनावत है। का करी, आओ ही अंदरवा आओ। अरे बड़की जिज्जी, अरे दादा, अरे जिज्जी, ये इतना मछरी कुछरी कहाँ से पाऊ गई हो? ये इतना मछरी कहाँ पाऊ हो? इतना मोट मोट सुन्नर सुन्नर आए हमारे जिज्जी हो। अरे बहिनी का बताई, जवन तोहार बड़े जने तोहार ये सामने भूजे तताई हैं कि का बताई हम। अरे तलवा मछरी मार जात रहा, त कहाँ कहाँ मनई आ रहेन, त मारत रहेन, त रहू गए रहेन, हाँ, उहे लइके आइन हैं। अरे गिरई फिरई मछरी हम्मे तनको भर नाई निक लागत हमार बहिनी, एकदम लिजिर पिजिर हुआ था। लेकिन जवन तोहार बड़े जनी बान है, भगवान भगवती माई लेके चली जाए, वो गइन है लेके आइन है, वनही के बना बना लिलावत है, पलावत है, दहिजर के पूता के। तब डरिहे हुरिहे पेलिहे। अरे बड़की जिज्जी तू ना बनाओ तो लो हम ही लिए जाई बनाई दी, अब बुलाई ले बड़े जने खाई लीहे। अरे बहिनी कैसे ना बनाई, कैसे ना बनाई, दूसरा के बनवल का ना उनके ढिलवा में नाई जाई जानी। दूसर का बनाई दी तो उन्हें नाई लिलाई कुछ आई। कहत हन कि ही लागे बना खियाओ, हम कहन रहा दियो, बाल्टी में डाल दियो, अब बनाई थे। नाई कहत हन हम्मे ही लागे बना दो, ही लागे बना के दियो। आ तो बहिनी है सावन में ना राम जाने कहत है मछरी उछरी हमार बनावे मन नाई कहत है, हैं? आ तो पतोह रानी भतार काटे वनहु वनहु गए नहीं है, संन्यास ले हैं यहाँ। हुआ जोन है एक बिदना बोल बम्बे में दिने गई है, हैं? आ तब से उनके बहिन मोह माया नाई लागा ससुरारी के कि चली हमार ससुरा ससुइया का का कहन बनावत खात हन कि मरत हन उछिन होत हन ना। और न बस नैहरे, नैहरे, हाय नैहरे, हाय नैहरे। और एक तो बहिनी इतना भारी हमार दिए है कि उठे बैठे हम तरसी थे। और अन्ने चली 15 दाई हम ताजा ताजा छौक के खियाई। अरे जीजी, अब बहिन देखो, वह दिनवा हम मुर्गी बनाए रहे, बड़े जने खाए रहे ने। और कहा थी कि दूसरा घर के नाई खाती ने। अरे ये तो और फाट परी, का कहे, हाँ, नहीं कहे। अरे जीजी, का हरियन मुँह करे हुआ है, कैसे बतुआत हो जीजी हो? अरे अबहिन तोहार तैयार नाई भा, यहाँ बैठी बकवास करत है यू। मने बिछाई के सोवत रहन कि नाई तैयार भा? तोहरे नाइन हमें एक काम रहत और काम नाई रहत का? मने भैंस गोरू चौवा चांगर खेती बाड़ी है। मने धान के मेड़ पूरा चारों ओर राम जाने घासे घास लाग रहा का छिलन है। हम नाई करन तू कह दे है। बस खाली बैठे बैठे चटक मटक चिटकोरे खाए चाही। कहत है बिल्कुल जीव कच्चा कई दे हो, जीव कच्चा कई दे है यू। जब से पतोह है गया तब से सुख से मुँह में दाना नाई जात है। कुछ बनावे के रहे तो इतना टाइम तो कह देबो कि खाए के मने नाई करी। एक बात तो तुहू जान ले, तुहू कौनो हम्मे सुख के नींद नाई सवाए है हो। लाया तितली छाहे बैठा दियो हम्मे जानो। कचाए तो तुहू से हम बहुत गए बाटी, यकी लोहे के मुनरी नाई जानी थे। का करी, बस खाली नौकरानी वाला काम करी, बनाई खियाई चटकोर चटकोर। सैती मारी तोहर घर दुआर देखी, खेती बाड़ी देखी, जानो। का तू हमरे लिए कह दिहे बाटो, जौना माई दीदी भौजी के लिए करे बाटे हो, अनेक दिहे हो, हम्मे तू का देहे हो? अरे तो बहुत है, गब्बा कुल उठा उठा के दिया बहाए, हाँ, एक बात बोली तो सब बात बोला थू। दिमाग खराब है तोहार। अरे हे बड़े जन हे, जाओ तू, हम फटाक से बना के लाग देता है तुम्हें। जाओ, अब 10 मिनट में बना के लाग दे, जब खाई लियो, झगड़ा लड़ाई ना करो, जाओ, जाओ बड़े जने जाओ। अरे देखन हा, तू ना आई जान, तू यानी क्या हिम्मत है, क्या हिम्मत कैसे हो जाता है हमसे ये मेरे बोले का है? नहीं, नहीं, हमारी हिम्मत नहीं है बोले के, तोरे माई बहन की हिम्मत है बोले के, हमारी हिम्मत नहीं है बोले के, तब देकर हिम्मत है बोले के। ऐसे जब तू पावत है तो हमें बोलत है, और सबसे बोलवावत है, कहवावत है। बस निकालू अपन ब्रह्मास्त्र तो। हाँ, बस ऐसे रहबू, चार बात बोल देब, ओकरे बाद रोना धोना तोहार शुरू हो जाई। ई जवन तू सुइया बहावत हो ना, ई हम बहुत देखे है तोहार। नहीं, हम तोहार के कुछ होबे नहीं करी, इतना कह के कुल खत्म नहीं हो गया ना। नहीं, हम तोहार कुछ होबे नहीं करी। नहीं, होए के मतलब तू मुड़े बैठबू? हम जितना बोले उतना ही, उतना तू मुड़े चढ़ जा, तू बनाओ चाहे ना बनाओ, हम जात हई। हे झिनकू के बप्पा, हे जाना, बनाओ तो खाए ले ही लागे। गलती हो गई झिनकू के बप्पा, बहुत बड़ी गलती हो गई, हमें माफ कर दे हमारे झिनकू के बप्पा। अरे जाओ। जिज्जी, का तू है, काहे मर्दन के रिसवाए दिया, तब तू खाना दिया, यस खाना देवे कवन फायदा बा हमारी जिज्जी हो। जल्दी जल्दी बनाओ, नाहीं तो हटा ला हम बनाई और चौकी बूझी और होई जा, जा बड़कनू देवा खावे। यह मेर नाहीं करे चाहे जिज्जी हो, आखिर मेहरारून का काम का हुए? हे देखना बहिनी, बहुत बड़ी हमसे गलती होइ गई, बहुत बड़ी गलती होइ गई। अच्छा जा तू हमरे झिनकुआ के बप्पा के मनाई दे तू, ये देखना है। राम जाने अब्बे मनाई खइहैं तो हमार जियरा बहुत बेचैन रही, जा कहि दे खाई ले हमार बहिनी हो। अच्छा हमार जिज्जी मछरिया धो काट के लेके आवत है, तू सरसों दाढ़ा दे के छौंको। ला फटाक देने भात बनाए, रोटी बनाए, अब बड़ाई उन्हें खाए के। चलो जिज्जी जल्दी करो। का कही भैया बाबू लोग, जियरा राम जाने एकदम जार ढारा दिन जा रही है। सावन में मिनहा करे रहन कि मछरी ना लाए, झिनकुआ के बप्पा मछरी ना लाए, हम नाई बनाइबे। लेकिन का करी,